हथवा में लेहे अलपिनिया, हमार राजा राखे मलिनिया। हथवा में लेहे अलपिनिया, हमार राजा राखे मलिनिया। मइके में होती तो मम्मी से कहती, मइके में होती तो मम्मी से कहती, ससुरे में सास मलकिनिया, हमार राजा राखे मलिनिया। हथवा में लेहे अलपिनिया, हमार राजा राखे मलिनिया। चलो बहिनी, खाए पी लिहन, अब आराम कइ ली थोरे देर। का बताई बहिनी, 2 दिन से खेते में धान बैठावत बैठावत हमरे करिहवा में एतना दर्द है, एतना पीरा है कि का बताई। 2 दिन तो रात भर सोए नाहीं पाएन, है नाहीं तो। अरे हमरे खेते में तो धान बैठी गए बाय, ओकर तो अब हमें कोनो टेंशनवे नाहीं है। चली थे ही खटिया पहिरवा आराम करब, केउ आए ई तो कहि देब हमरे बुखार है बुखार। उन्हीं चटकीले के खेत बाकी बाय बैठे का, हमार बैठी गए बाय, अब हमें कोनो टेंशन नाहीं है। बड़की जिज्जी। अरे बाप रे बाप, ई तो ललकी आवत ही बाय दादा, हम्मे बलावे आवत ही बाय जानो। लाओ जल्दी से खटियावा पहिरवा ली जाई, चदरवा ले आई और कहि दी हमार तबीयत नाहीं ठीक बा, हमरे बुखार चढ़ा बा 100 डिग्री, 100 डिग्री। अरे माई हो, अरे दादा हो, देहिया भर बहुत टूटत बा, पिरात बा। अरे राम हो, राइस नाहीं बा बपई, हिलत डोलत नाहीं बा दो गोड़ा। अरे मोरी माई मरे दादा। अरे बाप रे बाप, ई तो बड़की जिज्जी का ज्यादा हालत खराब बा रे दखिनाही। देख कैसे छटपटाती हैं, कहरती हैं। ए हमार बड़की जिज्जी, का भई तुहें काहे एतना जोर कहरती बाटू? का होई गए? मने तहार एतनी बड़ी मोट टाट शरीर ही, तू एतना जोर कहरती हो, एतना जोर छटपटाती हो, का होई गए हमार बड़की जिज्जी तुहें? अरे राम हो, ए भगवान, उठाइ लियो हम्मे, अब नाहीं बर्दाश्त होत बा ई दर्द पीरा। देहिया के एक एक हड्डिया हड्डिया अंगवा अंगवा टूटत पिरात बा। अरे राम हो, उठाइ लियो भगवान, उठाइ लियो, नाहीं बर्दाश्त होत बा अब। ए हमार बड़की जिज्जी, उठा बड़की जिज्जी, उठा हमार बड़की जिज्जी। अरे हमार बहिनी, के हुआ दादा, के हुआ बहिनी? अरे बड़की जिज्जी, दखिनहा होई और ललका हुए और चटकीला हुए, का होई गया हमार बड़की जिज्जी तुहें? उठ के बैठो ई। अरे बाप रे बाप, अरे माई रे माई, बहुत जोर देहिया भर पिरात बा, टूटत बा, उठ नाहीं पाइत हई, चक्कर आवत बा एकदम से। कब्बे नाहीं से कोशिश करित हई कि कौनो मेर उठी जाई, चटकीला के धनवा बैठवाइ ली, लेकिन नाहीं उठ पाइत हई। जान परत बाटे कि एकदम से बेहोश होइ जाब। 100 डिग्री बुखार बा, 100 डिग्री। बीपीओ उपियो एकदम से हाई होइ गए। आय, ई कौन 100 डिग्री बुखार हुए? तनिको लगते नाई बा बुखार बा। बड़की जिज्जी, कौन मेर तोहरे बुखार बा 100 डिग्री? अरे ललका, तू नाई जनते बहिनी कौन बुखार हुए। अंदरूनी बुखार हुए, अंदरूनी। मद्रसिया डॉक्टरवा कहत रहा ई ना, एतना जोर बुखार जेकरे होई जात है, ते बचत नाई। तू ही एतना भागदार बाटू कि अबहीं तक बची बाटू। बहुत जोर बुखार बा, बहुत परेशान हन। अरे हिले क नाई मन कहत, हिले डोले के। हम्मे तो लागत है चटकीला, ई बड़की जिज्जी नाटक किहे ही नाटक कि हमरे 100 डिग्री बुखार बा, हमार देहिया भर पिरात बाटे, बहुत जोर बा, अब हम बचब नाई। ई तोहरे खेतवा में धनवा बैठावे के मारा। लेकिन देखो चटकीला ई, अब्बे कैसे हम बड़की जिज्जी का नाटक दूर करित हई। देखो ई। हाँ दखिनहा, हमहू के लागत बा कि मोटका जिज्जी नाटक करत ही हमरे खेतवा में धनवा बैठवावे के मारा। हमरे साथे इंसाफ करो ई, मने देखो ई, इनके 40 बीघा के धान हम बैठवाए लिहन, आज हमार धान बैठे क सरी आई गए, तब भाई इनके 100 डिग्री बुखार होई गए, इनके बीपी हाई होई गए। हमरे साथे इंसाफ करो, हमरे साथे इंसाफ करो, हमरे साथे बहुत गलत करत ही ये। ए चटकीला, तू टेंशन न लियो, एक पैसा क टेंशन न लियो। जौन बड़की जिज्जी कहत ही कि हमरे 100 डिग्री बुखार बा, हमरे चक्कर आवत बा, हम चल नाई पाइत ही, हिल डोल नाई पाइत ही ना, हमार नाव दखिनहा है, दखिनहा। देखो ई, अब्बे कैसे हम बड़की जिज्जी का पूरा पोल खोलित है। ये हमार बड़की जिज्जी, तू वही मदरसिया हियाँ से दवाई लइके आई हुए, ऊ मदरसिया एक्को पैसा क दवाई नाई देत, ओकर दवाई केत्थू लायक रहत नाई, तनिको काम नाई करत बड़की जिज्जी, खाली ऊ पैसा चूसत है, पैसा। जौन हमार फैमिली डॉक्टर बाटे ई, रुको ई, अब्बे उन्हें बलाइत है, देखो वही एक सुई लगाए दिहे तोहरे बड़की जिज्जी, एकदम टनटन होई जाबू। जेतना बुखार बा, तोहर दिया पिरात बा, तोहरे चक्कर आवत बा, तोहर बीपी हाई भय बाटे ना, ईपी बीपी सब दूर होई जाए, टनटन होई जाबू, टनटन एक सुई में बड़की जिज्जी। अरे बाप रे बाप, ई तो दखिनहिया भतार काटी हाथ धोई के हमरे पीछे पड़ी जात है। अब्बई अपने फैमिली डॉक्टर क हियाँ बलाएई और डॉक्टरवा हमें चेक करेई, तब तो सारा पोल हमार खुली जाए कि इनके बुखार उखार कुछ नाई बा, इनके बीपी ऊपी कुछ नाई बाटे। काव करी? रुको दखिनहा भतार काटो, तू एक नंबरी हयू तो हम 10 नंबरी हई। देखो अब्बे हम काव करीत हई। नहीं, नहीं दखिनहा, तू परेशान ना हो, तू चिंता ना करो, हमें और केहू का दवाई नहीं सूट करत, वही मद्रासी एक दवाइया हमें सूट करत है। दुइये खुराक दवाइया में ही अब हम चंगी होई जाब। नहीं दखिनहा, ना परेशान हो। 2 दिन आराम कइ लिया, जुरते हम ठिकाइ जाब दखिनहा, ना परेशान हो तोरे सब जनी। अरे हमार बड़की जिज्जी, यम्हा परेशान हुए वाली कौन बात ही बाटे? अरे मद्रसिया के दवैया खाबू तो 2 दिन में आराम होए, और अपने फैमिली डॉक्टर क हियाँ बलाए देब, उ सुई लगावत है सुई, यक्के सुई जैसे लगइहैं बड़की जिज्जी, जुरते तू आधे घंटा में ही एकदम ठिकाए जाबू, टनटन होई जाबू टनटन। रुको हम लगाइत है फोन। हाँ हेलो, वर्मा डॉक्टर? हाँ, हम दखिनहा बोलित है, दखिनहा। हाँ, पहचान गयो? हाँ। नाही डॉक्टर साहब, हमार तबीयत नाही खराब बा। हाँ, हमरे बड़की जिज्जी है ना, उनका तबीयत खराब बा। हाँ, उनके बहुत जोर बुखार बा, 100 डिग्री, 100 डिग्री। और उनके बीपीओ हाई बा, और उनके देहिया भर बहुत पिरात बा, और उनके चक्करो आवत बा। हाँ डॉक्टर साहब, हाँ, हाँ। अब सुई लगावत हो ना? हाँ, तो सुई ले आयो। सुइया जल्दी काम करत है ना? हाँ। नाही, पातर नाही, मोट टाट है। हाँ, तो उनके हिसाब से सुइया ले आयो। हाँ, चाहे जैसे मोट पातर लेके आओ। हाँ, जल्दी बड़की जिज्जी का आराम होइ जाए हमरे। हाँ, तो जल्दी आओ डॉक्टर साहब। हाँ, हाँ, चाहे जै ठो ले आओ मोट पातर। हाँ, हाँ, जौने बड़की जिज्जी हमरे ठिकाई जाए। हाँ, तो जल्दी आओ डॉक्टर साहब, बहुत जोर हमरे बड़की जिज्जी की तबीयतिया खराब बा। हाँ, नमस्ते डॉक्टर साहब, जल्दी आओ। अरे हमार बड़की जिज्जी, अब तू चिंता ना करो, टेंशन ना लियो। 10 मिनट लागे डॉक्टर साहब का पहुँचे में। अबे 10 मिनट में ही आई, सुई लगाए देहैं तोहरे, एकदम टनटन होइ जाबू, टनटन, एकदम से ठिकाए जाबू। जितना तोहरे बुखार 100 डिग्री के चढ़ा बा, तोहरे चक्कर आवत बा, तोहर बीपी हाई बा, सब 10 मिनट में अब्बे दूर होइ जाए बड़की जिज्जी। अरे दादा रे दादा, ई तो दखिनहिया भतार काटी हाथ धोए के हमरे पीछे परि गए बाय। अब का करी दादा, बलाए दीस भतार काटी डॉक्टर कहिया फोन कई के। अब डॉक्टर अइहैं, चेक करिहैं ई, तो सारा पोल हमार खुलि जाए कि इनके बुखारो नाई बा, इनके बीपीओ नाई हाई बा, इनके चक्करो नाई आवत बा। अब का करी बपई हम? दवाई तो 1 किलो खाई ली, 1 किलो हम, लेकिन सुई से हमरे बड़ा डर लागत है। अब आवत बाय हमरे सुइये लगाए, अब का करी? अरे दादा रे दादा, अब का होए? दखिनहा, बड़की जिज्जी के डॉक्टर जब एक सुई लगाए दिए हैं, आधा घंटा में ही ठिकाई जइहैं, तो कहि दियो डॉक्टर साहब से कि दुई सुई लगाए दिए, दुई सुई, जने और जल्दी बड़की जिज्जी ठिकाई जाए और चले हमरे खेतवा में ही बैठवाए लिए हमार धनवा। हाँ हो चटकीला, हमार तो दिमकवे नाई काम किहिस। अच्छा आवे दियो वर्मा डॉक्टर कहीं आई, कहि देब, दुई ठो नाई तीन ठो लगाए दिए बड़की जिज्जी के जौने सुई, जने और जल्दी ठिकाई जाए हमार बड़की जिज्जी। दखिनाही, ए दखिनाही, देख, यह एकदम हम ठीक होइ गेन, कुछ नाई भय बाय हम्मे। सुइया के नौवा सुनते हम एकदम ठिकाई गेन। अपने वर्मा डॉक्टर से कहि दियो कि हमार बड़की जिज्जी एकदम ठिकाई गई सुइया के नौवा सुनि के। देखी, देख दखिनाही, हम ठिकाई गेन, हम्मे कुछ नाई भय बाटे। देख, सुइया के नौवा सुनते एकदम हमरे फुर्ती आई गई, हमार बुखार उखार सब दूर होइ गए। देख, यह हम ठीक होइ गेन, यह हंसित है, यह बोलित है। देख ना देख, केकरे खेत में बैठावे के? चलो, चलो चटकीला तोहरे खेत में बैठाई ली, दखिनहा तोहरे में बैठवावे के, ललका तोहरे में बैठवावे के। चलो, जेकरे जेकरे खेत में कहो, सबके सबके खेत में बैठवाई ली। देखो, कैसे हम खड़ी हन, कैसे हम डांस करित हई, कितना हम खुश हन। बुखार उखार हमार सब ठीक होइ गया, हमें कुछ नाई भय बाटे। देखा था भैया बाबू लोग, मोटका भैंसियो हथियो का कैसे नाटक। इनके हमरे सब जनी 40 बीघा खेत धान बैठवाए लिहन। आज जब हमरे सबके वसरी आए, तो इनके 100 डिग्री जाड़ जूड़ी बुखार कुल धइलिहिस। कैसे नाटक किही? लेकिन हाँ भैया बाबू बहिनी लोग, हमरो नाव है दखिनहा, दखिनहा। इनके भैंसियो के हम भूसी छड़ाई ले, भूसी। इनके ई सोच विचार है कि अपना काम बनता, भाड़ में जाए जनता, लेकिन यस थोड़ा होए देब हम। तो हाँ भैया बाबू बहिनी लोग, वीडियो यहीं तक रहा। अगर हमार वीडियो आप सबका अच्छा लागे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।